जौन बाद में नवाब बने, वह वाजिद अली शाह, जौन 1856 तक, जब तक डॉक्ट्रिन ऑफ लैप्स जौन रहा डलहौजी के, उ नाय लाग और अवध पर अंग्रेज कब्जा नाय किस, एकरे बावजूद कि उनके बेटवा रहा और उ बाद में नवाब बनबो किया, लेकिन वह मनबे नहीं किन, वह कहिन कि अवध में हालत बहुत खराब है, कानून व्यवस्था सब चौपट है, यह मारे एकर कब्जा कै लेब, अवध कब्जा कै लिहिन अंग्रेज। तो जब कब्जा किहिन तो वह दिलकुशा कोठियो कब्जा कै लिहिन। 1856 में से पहिले वाजिद अली शाह कहिन कि ई कोठी पे हमरे सबके अधिकार होए के चाहिए और ओकरे एक और इमारत ओकरे सामने वह बनवाए दिहिन। और एका जौन मैदान रहा एके खुला, ओका साफ कराइन कि जितना सिपाही उपाही हैं उनके जौन ट्रेनिंग हुई उ यही मैदान में हुई। अब ई बात और अखरि गए अंग्रेजन का। वह चाहत रहे कि दिलकुशा पे उनके नियंत्रण रहे, लेकिन 1856 में जब वाजिद अली शाह ई कइ दिहिन, तो उनके सामने कोनो विकल्प यस बचा नाहीं, सिवाय एकरे कि वह आर्मी भेज के, सेना भेज के दोबारा कब्जा कै लें का। तो दिलकुशा बहुत महत्वपूर्ण रहा हिंदुस्तान के इतिहास के लिए, लखनऊ के लिए, और ओकर कहानी जोड़े बिना और यह माने बिना कि हैवलॉक यहीं रहत रहे, अब ई कहानी पूर होइन नहीं सकत।